इतना गर्मी है कि का बताई, हद है बिल्कुल गर्मी का। जहिया से बरसा है बिल्कुल बैठ नाहीं जात है कहूँ। कहाँ रह्यू? कहाँ रहेन का? मने एक बात बताओ हमें तू। का? घरा बनी कि नाई बनी अपने? अरे घरा बन जाई, काहे तू घरा खत्ती परेशान है भाई? बरसाता, कचर पचर हुआ तो वही में इतना चुअत है कि काव बतावे, हम परेशान होई गा हन, कहाँ वल्ले, कहाँ बैठे, कहाँ खाना बनावे। सही है, हमहू जानित है कि हमार घरा नाई है, सबके घर बना है, मगर बन जाई, सबर रखो। उहे छपरा के एक ठो घर बाटे, वही महिया कुल चीज रखा बाटे, न सूते बैठे कुल जगहवई नाई बाटे। तूसे जब से आने, जब से कही थे, थोड़ा पतरवई धई लियो। अरे तब ते जनते ही कि जवन 10 रुपया इधर उधर से कमाई थे, जौन खाही पिए भरे खुआत है। नाहीं तो परदेस जाओ। तो परदेस कहाँ जाए पाई? तो नाहीं जाबो तो हम तो नाहीं रह पाइब ई मियर। अबहीं ना तोरे लड़के ना बाले, हम मने छोड़ के परदेस। एक बात बताओ, अबहीं लड़के बाले नाहीं तो ई मियर बाटे, बिहान कहो जी तो उन्हन कुल का हम कहाँ रखब? चुप रहो। का हाल है भैया गोबरे? आओ चाचा, मस्त है सब, अपने बताए डारो। बढ़िया है, सब ठीक ठाक है। तो ये क्या परपंच हुआ था? अरे भैया, तू ही बताओ, दुनिया में सबके घर बाटे, एक ठो हमरे ही नाई बाटे, जाना तो कौन मेर चुअत बाटे घर वर हमार। तब अब हमारे देख लो, दुई तल्ला बना है। तब देखत हो, और इनसे कही तो परदेस चला जाओ, कमाए के दुई पैसा। लागे हो, देखते हो। अरे अब दुनिया में बहुत है बाबू, तब का करी, दुनिया में चली हम देखी, देखो, असो आपन घर, देखे खाए। हमार बात सुनो, असो घर ना बने तो हम चली जाब छोड़ छाड़ के, हम ना रह पाइब मेरे घर में। अरे नाही चाची, ये मेर मने घर द्वार खातिर। इतना हम तुम्हें मोहाइत है, जब से हम गौना लायन गोबरे, जब से हम छोड़ के ना आए गए मोहाए से बाबू। काम नाई चलत है। जैसे चाची देखो, घर द्वार खरती छोड़ के ना जाओ। अब बताओ, घर द्वार खरती को अपन मरद छोड़ देते हो? अरे आज का ना है, काल का बन जाई, भगवान चाहिए तो 10-12 तल्ला के कोनो बात। कैसे चाहिए जब ये घर नहीं छोड़ते, कैसे चाहिए बनी? अभी तो गलत करत है, हम कहें ना वही लागे कि शहर कहर चला जाओ, यहाँ कमाए कुछ झांट ना उखरे वाला। शहर हम ना जाए पाइब गोबरे, एक ठो लड़के वाले हो जाए ना, महतारी ना बाप यार। कवन रही घर में वो अकेले? पूरा दिन खेते में है, जाए जाए काम करत, 200 रुपया पावत है, उतने में घर का खर्चा चले है कि घर बनवाई है ये? अब दे देते ना हम, लेकिन अब दे देब तो कहाँ से, जब कमात है ये नहीं, फिर लौट दिए कहाँ से, यही सोच के हम नहीं देते। तब वो है ना। कोनो में चार पतरा धरवा देते, रहे का हो जात व्यवस्था। पतरा हम ना धरब गोबरे, हम बनवाई तो पक्के बनवाई। अब यहाँ जब औकतिया से बाहर जात, हाँ। झटिया सोल गए तो पतरा धरे कौन फायदा यार, बानर कुदिहे फूट जाई, फिर चली होका यहाँ रहर भाई फिर लाई पतरा धरी। बानर कैसे न कुदिहे जब अपने हाँ। बानर हम नाई जौन है पतरा धरब, हम बनवाई तो पक्का बनवाई, साल 2 साल रुक के बनवाई। तो ओका जल्दी से बनवाओ, हम इमे ना रह पाई, बरखा के टाइम बाटे, एकदम से हम परेशान हो जाई तो वही महिया। देखो चाचा, कुछ करो, ये मेर ना है, जैसे तार तो कोनो मेर चल जाता, चाची कैसे वहाँ चली? दो ठो नया नया साड़ी धरे रहन, उहो चुआ पानी भीज गवा। अब बताओ, हम कहूँ आई जाई तो काव पहिन के जाई? बताओ, बतना बुरा कौन मेर रहे पई हम? चलो ठीक है, तू परेशान ना हो, और छोड़ के तू जायु ना, हम कौनो जतन लगाइत है। हाँ, ओका लगा। हाँ, कौनो जुगाड़ लगाए के बाबू बनवा दिया कोठरी। रतिया के मुँह उठन रहा, बहुत बुरा, अब चाची का बताई, सोवत रही नहीं, ऐसे इधर उधर घुसकावे, देखी बेचारो, देख जाते हमसे, लेकिन अब तोहरे मुँह पे है जरा कहा था, मुँह मूत दे पटक कर। अरे यार, जब चुअत है बाबू, तब का मुँह मूते बंद हो जाए चुअबा? तो यार, तू सहरवा काहे ना जात हो? सहरवा काहे ना जात हो? कवन मेर छोड़ के जाए सहरवा? तब चाटो लेके चाटो। जब न लड़के न बाले, वो अकेले रह पाई घरा? हम रह ले हैं। रह ले हैं। हाँ। भगवान जन है कौन में रह ले हैं। आपन मना ना माना था, ज्यादा बकचोदी ना करो चाचा। वाह। अपना तो छोड़ के जावा ना चाहता, तुम्हें भाई चाहे मालपुआ रोज। अच्छा जाओ बाबू, हाथ जोड़ी जाओ। देखो चाची, जाई थे ना, लेकिन अब घर द्वार छोड़ के ना जाई, रहा कोनो मेर कुछ दिन में बनवा ली है। मजबूरी है, कोनो जुगाड़ करो चाचा यार, बनवा लो ना। अब करे के परबे करी कोनो जतन बाबू, नहीं मेहरारू चली जाए, कहाँ पाई मेहरारू? तब वो है तो रुक चाची कुछ दिन और, तब अगर ना बनवाई है तो चली जाए, तब हाँ, देखी थे इनका कितना दिन में सबर रखो ना, हम कोनो जुगाड़ करी थे। ठीक। जाओ, जाओ घर में जाओ, जाओ। कपड़वा, लेकिन यार तोहरे गरीबी के हिसाब से कपड़वा ना आए। अरे मौसी के लड़का दिहिन कपड़वा। अच्छा। हाँ, पुरान रहा, देखा ना, जिनसे उनसे कौन मेर कटा है, कुल कलरवा उड़ा है। और चाची जौन पहरे रही? चाची पहरे जौन, वो दिहिन हा हमार मामा के पतुआ। अरे क्या सारे इतना गरीब हुआ थे हमारे इंडिया में। जय राम प्रधान। जय राम। और का हाल है बिगाड़ू? बहुत बढ़िया। तोहरे घरा गया ना तो पता लगा कि बगियों में बैठा हो। सामाजिक काम करे से, पानी है, गिलास धरा है। हाँ। चौराहे पर अगर प्यासा है तो पियाई दी। सही है, बहुत नीक काम करे हो भैया। तब? आए ना तोहरे लगा थोड़े काम से। बताओ। कहे ना कि कॉलोनिया ना हो तो हमहू के एक ठो दे दियो। कॉलोनिया का बताई बिगाड़ू भाई। हाँ। रहा कुल खतम होइ गया, अब जैसे प्रधनियो खतम होइ गवा है अब। हाँ। अगले प्रधनिया में तहार हम कॉलोनी पास कराई दियब। तब अगले परधनिया तक कहाँ हम अगोर पाइब बाबू? होई नाई भाई, अब काहे से कि जौन है, अब खाता ताता सब लाग, अब ओमा जौन है कानून है ये नाई कि अब तुम्हें हम देवाई दी कौनो मेर का है। हाँ। तब का करी बताओ? चलो भैया, नाई होई पाई, कौनो बात नाई है। ई पनिया बताओ। पी लियो। नाई, पनिया ना पीबे। ई बताओ, 2 बीघा खेत बेचबे रहन हो, कोई है लिए वाला कस्टमर? खेत बारी ना बेचो, बिलाए जाबो बाबू। हमें बिलाए जाए दो बाबू। हाँ, हम बिलाई चाहे बनी। तो तू यार खेत बेच के घर बनवाइबो, कौनो मेर काट लियो जिंदगी, जब पैसा होई बनवाए लियो। नाई कटी अब। हाँ। हाँ। बेच देबो। अब बेच देब। 2 बीघा बेच देब, घर द्वार बनाए लेब, ओकरे बाद देखा जाई। तो एक काम करो, हम ही दे। ले लियो। 2 बीघा। ले लियो, तू ही ले लियो बाबू। हाँ, काहे से कि वैसे क्यों बेचबे करबो, हम ही दे दो, वही रोड किनरवा है, कार्यालय सार्यालय बनाए लियो। ले लियो, तू ही ले लियो। हाँ, रेट पानी तो जनते हो। हाँ, जानी थे रेटवा। का रेट? 5 लाख रुपया बीघा चलत है। ठीक है। 2 बीघा बेचे के हमें 10 लाख रुपया होइ जाई। 10 लाख रुपया। घर बन जाई। 10 लाख रुपया, 15,000 इनाम दिया। हाँ। हाँ, पैसा जैसे कम है सैतिया बैंक में। हाँ। नहीं 2-4 लाख और दे दी, 17-18 लाख रहा। हाँ। हाँ, तो जैसे परधनी और लड़ाई खाए, तो यहाँ 10 लाख में लग जाए, और जो बचा रहा 6-7 लाख रुपया परधनी में लगाई दिया। तब ठीक है बाबू ना? पक्का है? पक्का है, तब जान लो, तब लाओ कुछ हमें रुपया पैसा दियो। बट्टा बयाना। हाँ, बयाना काहे नहीं चाहिए? और एक बात इहो है प्रधान, हाँ। कि खेत लिखे चलब कम से कम 15 दिन बाद। अरे तू एक महीना बाद लिखो से ना। हाँ। लिख दियो। अरे ई पैसा जौन है, 1.5 लाख रुपया है। हाँ। और काम लागी, भेज दिहो केहू का, ना अपन नंबर केहू चलावत हो तो बताई दिहो, वही पर पे कर दियो। दुल्हन हमरे चलावत ही। तो उन्हें भेजवा दे। उन्हें मोबाइल ले आए, वही भेज दिहो। हाँ, ठीक है बाबू, जाइत है तब। जाओ, जाओ, लेकिन यह है कि एक महीना के अंदर लिख दिया अब। हाँ। मने दूसर रुपया लिहन तब दूसरे लिखब हो। सही बात है, सही बात। जाइत है। जाओ, जाओ। अब मजा आई, 2 बीघा और फजलान हमरे। खाली खाओ तो भी। का भाई गोबरे चौकाए हो का? तू है देख के चौकी यार कि हम? अरे मने हम बहुत शैतान होए, हम देख के चौक गए यार। ना बढ़िया वैसे कहीं तो हाथ पड़ी वही। बढ़िया वही कलरवा देख के भड़कत। घर आ गया, नहा आए रहे हो। तो का भाई? थोड़े काम रहा तुझे। ये कहना कि जैसे अव्वल ईटा कौने भट्ठ में ठीक ठाक मिली हो? ईटा? हाँ, घरा बनवाए डारी ना। हाँ। जानते रहो इतना, कितना परपंच दुल्हन हमरे किहिन, तब बनवाए दी दो कोठरी। यार, अब का बताई, कहाँ साला पैसा पाई गए? जैसे घर द्वार तू बनवायो है। हाँ। आओ, लायो ईटा माटी। हाँ, वो तो है तब ही है। हम हो सरियारी ईटा ले आई। नहीं, जाओ भट्ठो पैसा दे आओ तो हम, वो कहा अव्वल, तो मिले दिया था दुआयाम, पीला, अंचक पंचा दे दे हैं, तब नहीं ठीक रही। हाँ। हाँ। तब अब लिहा हो यादव जी के खेस। हाँ। हाँ। तब जाई जमा कर दी ना। हाँ। हाँ। और जैसे भाई हमें लागत है खाली ईटा नहीं लेबे हो ना? ईटा, गिट्टी, बालू, सिरमिट, सरिया, सब। और यही लागे सोचन हम दुई महला बनवाए। हाँ। हाँ। का करे खिट पिट रहे, नीचे हम वाली ऊपर दुल्हन हमरे वाला। लॉटरी वोटरी लाग गए का? लॉटरी का हुए? अरे मतलब जीत गए हो कहूँ 2-4 करोड़? कुछ नहीं, घर बनाई दियो पहले। हाँ। बस जाइत हैं हम। हाँ। साला कहाँ से इतना रुपया पाए गए हो? आज नाई कौनो पानी पिए आए। बताओ साला, इतना पानी पीबो बाबू? का करी, कहाँ जाए? का हो गोबरे? अरे बहुत बुरा हुआ था प्रधान। पानी पियो, पानी पियो, तब टेंशन में पानी पियो। टेंशन हुआ तो है, बहुत बुरा पियल के। बस रहे दो बाबू, कम है, थोड़ा थोड़ा गला तर करो बस। अतरई पिया जात है बाबू, ऐसे थोड़े थोड़े देर नहीं तो कम पड़ जाई ना। हाँ। एक ठो सुबेरा 20 का मंगाई ली थे, बैठा रही थे यह लिया। जैसे ही बताओ, तोहरे मौजा का एक ठो आदमी हुए, मतलब हमहू तोहरे मौजा के होई, ओकर बात की बात है। हाँ, हाँ। बिगड़वो के जानत हो? अरे, खूब अच्छे तरीका से। तो जैसे वो यार, घर वर ओकरे नाय बना है, जानते हो? हाँ, हाँ। ई साला अचानक में दुई तल्ला कहाँ से बनवावे का हो? हमसे आवा पूछा था, ईटा उटा कहाँ मिली? असल में तू जान नहीं पाए, वो सार खेत बेचत है 2 बीघा। खेत बेचत है? हाँ, हम ले लिहन है। अच्छा। 3 लाख दे चुके हैं। तब वो बनवावे जाते हैं। उनके गाड़ी में ताब रहा, सार के बनवाए लेते, 300 रुपए दिहाड़ी मारे वाले सारे। तब तो लौड़े में मिले हो। का? लौड़े में मिल जाबो। काहे? कुछ धरे रहे लागत है 2-4 लाख, तो वही पर कूदा हो। 2-4, अरे प्रधान होई, मने 2-4 लाख रुपया धरे रही थे, कूदा हम। का भवा बतिया तो बतइबो? अरे वो साला हरामी है, तुम्हें टोपियाई से खाली खेत वर कुछ ना दी। उनके सस ना 50 जन का ऐसे पहले पैसा दे के ऐसे जबरदस्ती खेतवा जोत ली थे, गड़िया पेल देब जुरते दग जाइए धड़ाम धड़ाम। अरे अब वो तो जनते हैं प्रधान हो, जैसे कुछ भी दबंगई कह सकत हो तू। दबंगई नहीं, मारब छिछिया लेदर हो जिया सार का जो खेतवा नहीं लिखिन तो। हाँ। हाँ, इतना हम कमजोर अमजोर ना है, पैसा पहले दे दे तो ऐसे जानत है। अब हम सोचे थे कहूँ जैसे बनवाए के खेतवा ना लिखे तो ओकर झांटू खा लेबो भाई। नहीं, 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 ऐसा बात नहीं है। तू ओकर टेंशन ना ले, वही मेर का बहुत मामला हम हैंडल कियन बाबू, हम यह कुल करते हैं। हाँ। तब उ थाना पुलिस, उ दबंगई, उ मारपीट। हाँ। हाँ, वो दौड़ के यहाँ गोरे गिर पड़ी है जुरते है। अच्छा। कि चलो बाबू लिखाई लियो, 1 बीघा और। अपना है? हाँ। और 2 बीघावा जो कहे है ना, ले जा सार कंचा पंचा कह के 4 बीघा लिखवाए ले, बदिया में पता चली उन्हें सार का। लेकिन ओकरे तो 3 बीघा है। हाँ, तो तीन है ना, संपूर्ण से लिखवाए लियब ना। अच्छा। तब और का। चलो प्रधान जी, तो हम चली थे, लेकिन देखो, अरे, कुछ ना हो, जाओ तू, तब बताई। पहले लिखवाए लो, ज्यादा पैसा कौड़ी ना जो। कुछ ना है, कुछ ना है, वो एक महीना में कहीं से वही लागे जब जाबे, वही लिखते हैं। लौड़े मिल जाबो तो हूँ। इनके सब सारे डर पकड़ा हुए तो आज प्रधान रही, अकिल चोदत है सार। का करत हू बैठी? तू ही का गोरत रहन, कब के गए हो, अभी तक आयो ना, अभी नहीं आयो है। चला गए ना भट्ठवा पर। हाँ। ईंटा का पैसा जमा करे। अच्छा। तो 10 ट्राली ईंटा का पैसा जमा के आए हैं। और एक बात बताओ, ई पैसवा आवत कहाँ से है तोहरे? पैसा आवत कहाँ से? हाँ। पैसा चाहे जहाँ से आवे, पैसा हम लइबे और हम घर बनवेबे, हमार जिम्मेदारी है। नाही। ये ले कि वही दिन तू कह दिहू हाँ। कि घर नाई बनी तो हम चली जाब, हमरे दिल पर लाग गवा। जैसे तोहार कोनो आमदनी ना है तो कोनो चोरी वोरी तो नाई करत हो? चोरी काहे करे जाब? मने चोरी करब मार डारा जाई? तो एक बात सुन लियो, खेत वोत नाई बिकाए के चाहिए एको बिस्सा। खेत नाई बिकाई? हाँ। हाँ, तू बेफिक्र रहो, खाली घर बन जाए, हाँ। आराम से रहो उनमें बस। अच्छा। ईंटा आवत है ना, अहले उन्हें चबैनी दे दिहू। हाँ, 10 गाड़ी ईंटा आवत है, 1000 रुपया है। हाँ, एक गाड़ी गिराई है, हाँ। 100 रुपया उन्हें दे दिहू। हाँ। एक एक गाड़ी जे जे गिराई, 100-100 दिया किहू। ठीक है। और पैसा धइलो समकिया के। ठीक। हाँ, और यही लागे जौन है पक्का गारा जोड़ाई दी। हाँ, ई पक्का गारा। सिरमिट, हाँ। बालू, सब मंगाए दी थे। हाँ, ई सही है। हाँ, तू घरे रहो, हम जाए थे काम से। ठीक है। एक काम करो। का? मोबाइलिया तोहर घर में धरा है? हाँ, जाके ले लो घर में। ठीक। अरे प्रधान! हाँ? का हो बिगाड़ू? तोहरे लगे जात रहन, कहाँ रहे हो? हम तोहे हेरत रहन। हाँ। हाँ। का करे हो? अरे वो पैसों की व्यवस्था तोहरे करी थे ना। बाबू, हाँ भैया। लाओ तो लाओ है। जैसे तुम्हें पाँच दे चुके हैं। पाँच कहाँ दिहो, 3.5 भवा बाबू। अब बिचो में जो दिहो रहा, अभी ही लगे अंचक पंचा कर। अंचक पंचा ना, दू एक बाजी दिहो और डेढ़ एक बाजी दिहो, 3.5 भवा। अच्छा, तो कितना बाकी है भाई तहार? अब जौन है, 6.5 है। हाँ। 6.5। 6.5। तो काम करो। अब मोबाइलिया लायन है दुल्हन वाला अपने। 1.5 लाख ही है। हाँ। अभी मोबाइल न दियो, अकाउंट पर पता चल गवा है। अब जाई थे बैंक के पास, 4 लाख रुपया आउर ट्रांसफर कर दी थे, बस हो जाई कि 5? नाही, अब 1.5 ही दिहो। हाँ, और 5 लाख और करो। हाँ, तब जाए थे 5 ओहो कह दी थे। कह दियो, कह दियो। ओकरे बाद जो है नरसों चले के लिखा है। ठीक बाबू, ठीक, जाओ। पता नहीं कहाँ सुबह से गायब है। खाना बनाए का गोरी थे, लेकिन ई मनई के जून ना होत कि जाई खाना वाना खाई ले। अब यहाँ तो बताई थे उनके आज। और एक बात बता, तोर खाए पिए के टाइम ना होत का? अरे तुहे खाना बिलगात है, मैं घर बिलगात है। ई बरवा काहे खोले ही रे? अरे अभी ने नहाए का है ना, बाल धुले रहे हैं। ऐसा लुक बनाए लिया थी ना कि अब काव तुझे बताई। ठीक लागी था का? अरे नीक कस लागत है वो। हाँ, कि अब घर नाई बना है। अच्छा छोड़ो, बताओ। वही कुरियम अंच पंच नाई ठीक परत है, लो पैसा धरो। तो इटवा गिर गया सब? हाँ, इटवा गिर गवा, लेकिन ई पैसवा कहाँ से आवत है? फिर वह पैसवा हम जमानत लाई, पैसा हम ना बाजी। ना, इतना इतना गड्ढे गड्ढी आओ तो पूछा बैग नहीं, वो होत है ना। देखो, यह दुनिया में अगर दिमाग है आदमी के, तो पैसा के नाई कमी है। अच्छा। हाँ, होशियार के दाल रोटी जब तक नाई घटी, जब तक यह दुनिया में भकुआ जिंदा है। दाल रोटी तो हमारा रोज बनत है। हम एक ठो मिसाल के तौर पर कहने बाबू, दाल रोटी। अच्छा, हाँ। कहा था कि दाल रोटी हम बढ़िया के हो, टाइम पर ठीक आइ गयो गोबरे। ई का है? ईंटा हमार पूरा गिर गवा। हाँ, वो तो देखबे करें। और ये बताओ, हमें ठेका दे के बनवाओ खा, हमरे दोनों परानी हाथ नाई लगाई घर में। हाँ, अब जैसे हमारे लोग का अकलौता है तो कहाँ अरे, यही मेरा पैसा हम नाई हाथ लगाई घर में, एक ईंटा नाई दिया अपने हाथे, ना एक तसला हम सिरमिट दिया भाई, पक्का गारा रही। हाँ। हाँ। ठेकेदार कोनो बताओ। 4 इंची करवेबो जैसे। 4 इंची नाहीं, 9 इंची, 14 इंची नहीं परी। और ऊ 9 इंची ऊ जोरइबे कि ऊपर महला चढ़वाइ दी, गिरे पर ईंटा ना रहे, ऊका बेर आवे तो। अच्छा खासा पिलर मस्त डलवाई कहिया। तब और का? तब है एक मिस्त्री, अब कहो तो बातचीत कराई दी वही। जैसे 4 इंची मइहाँ, ऊ बिल ज्यादा रहत है, तो एसी ओसी लगवाई तो कहाँ से एसी चली? ऊ बिल हम दे लीक करा करी। ओहे तो। एसीओ लगवाइबो? एसी जनरेटर सब हिला के धइ दिया भाई, हम दुग्धा तनको रखबे ना करब। हाँ। हाँ। जैसे कई बीघा बेचबो, पूरा बेचे? चुप रहा गोबरे, हम खेत बेचब? हम तोहे खेत बेचे देखाई थे? मने हमार मरद तोहे खेत बेचे लायक लागत बा? प्रधान कहा था। ये कहना जानो, पूरा बात हम जानित है। चुपाए रहो गोबरे, अंच पंच बात हमरे मुहार अपना करो। जैसे चाची ना जानत हिन का? का चाची जानत? अच्छा, अच्छा, हटाओ का सब बात। तब जैसे हम देखे तो मिस्त्री कोनो बढ़िया। कुछो नाहीं हो तो चुपाए रहो, अपन काम करो बस, हम्मे करे के जौन करे दियो। हाँ। जैसे हेरे थे मिस्त्री ना बढ़िया एक नंबर वाला। हाँ। और जैसे तुम्हें तो कुछ ना करे के है। कुछ नहीं। सब टोटल पूरा प्लान बता दिया भाई कि ऐसी ऐसी ई रही, हाँ। ऐसी नहानी रही, ऐसी बाथरूम रही, ऐसी किचन रही, ऐसी बेडरूम रही। हाँ। पूरा क्लियर बता दिया भाई। हाँ। ऐसी नल रही, हाँ। ऐसी जीना रही। हाँ। बस आपन अपने हिसाब से काम करे। हाँ। और छत फाइनल करे, नापे, पैसा लिया, ना वैसे अलकुतवा ले लिया, ना स्क्वायर फुट पर ले लिया। स्क्वायर फुट वाला। हाँ, सबसे फिट रही। हाँ। चलो ठीक है तब। तब चलो हम जाई थे, देखे थे तब बढ़िया। हाँ, जाओ, हम जाई खाना खाई ली, बहुत समय हो गया, दुल्हन हमरे गोरत ही बनाए कब बनाई। हाँ। हाँ, चलो। चलो। चाची बरवा थोड़े ख्याल करो। नहीं, ऐसे लुक रखियो तू। हाँ। हाँ। बैठो। बड़ा बढ़िया खाना बनाए रही हो, कसम से बताई थे। दिमाग खुश होइ गए, तबीयत खुश होइ गए। अच्छा, हाँ। बढ़िया है ना तब। कवन मसाला डाले रही हो? वो असल में हथों से पीस के डालो ना सब्जी उब्जी में, तो वो नाही, बार खोल के खाना बनाओ तू रोज। अच्छा। बहुत। और बिगाड़ू भाई, का हाल? बहुत बढ़िया, जय राम। जय राम, जय राम। और का हाल है प्रधान? ठीक है। अच्छा, अच्छा। वही कमवा से आए रहे। कवन काम है प्रधान? अरे थोड़े काम रहा ना, हाँ। वो जाए के ग्राम सभा में, जैसे अनक्सलवा रात है अब। का? तो वो नाय काम है भैया, वो अरे का कहा था? जैसे कमवा हम समझान तोहार। खेतवे वाला था। यही ना जानत है का? का, का हो? अरे वो जब हमार तोहार मैटर हो, कहाँ जान पाइए भाई? तब का जैसे कल है। हाँ, हाँ। हाँ, 10 बजे सुबेरे। का? अरे प्रधान, तू निश्चिंत रहा बाबू। हाँ। हम तोहरे घर आए मिलित है। हम पूरा चुप रहो तू। हुआँ से जहाँ वो तहसील वहसील पर जौन कुल राशन कार्ड वार्ड जैसे ना जानता हूँ, राशन कार्ड वार्ड जो सिस्टम है वो हम फिट कराए पहले। ठीक, ठीक, ठीक बाबू ना। हाँ, हाँ, जाओ। वकीलो फिट है। अरे बिल्कुल निश्चिंत रहो, जाओ तू। जैसे 10 बजे चलबो तो हाँ। कमवा तहार फिट करवाई दिया। बात, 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 अब कहे ना पड़े, ना, ना, ना कहे परी, ना कहे परी बाबू। हाँ, जाओ, जाओ, जाओ। ठीक, जय जय राम, लेकिन इनके बरवा खोल ही बड़ा वस लागत ही हार्ड हो। हमार दुल्हन हो प्रधान, परपंच ना की हो। अरे कह दे, हाँ। हमार भौजाई लागत है, नहीं तो तोहार भौजाई लागत है, हमार नहीं लागत। हाँ, अब की हम ही का। हाँ। वट। परपंची हा। असल बात उ कॉलोनिया कह रहे देवाई देब ना। हाँ। तो जाए के परी हुआँ आधर तो वाधर। का करे जी, अपने लोग एकदम घर बनत बा। बे, बौरही हूँ, ले लिया 3,75,000। हाँ। जमा कर दिया जाई, खावा पिया जाई। ठीक। हाँ, यही मारे प्रधान का हम लाइन पर लिहा हन। हाँ, हाँ, तब और का? तब रहो ही ना। हाँ। हम जाई तनी भर कुछ ले आई बजरिया से। हाँ, ठीक है, जाओ। मुर्गा ले आई, खाबे रे? नाही, मुर्गा नहीं, पनीर जाओ आज ले आई। अच्छा, अच्छा। ठीक। ठीक है, तब घरे रही, आई थे हम लेके। ठीक। हेलो, अरे वकील साहब, एक बात बताई, पूरा फिट कइके रखे रहो कि अब पहुंचे जैसे साइन वाइन कइके फिट कइके बयान ले ली उनका। हाँ, दुविधा ना रहे बस। ठीक है, ठीक है, अरे हम 10 बजे आ जाबे, पक्का है। हाँ, हाँ, ठीक, ठीक। का हो हमरे? प्रधान जी, इतना काहे? अरे वो है, कहब रहा नाई लिखी, हाँ, कल यहाँ जाए थे लिखावा है। हाँ? 10 बजे टाइम ध्यान एकदम। अच्छा, जैसे देखो, वही दिन कह रहा है 1 महीना बाद, तो 1 महीना आज हमें लागत है 15-20 दिन होइ गवा। अरे तो होइ गवा 20 दिन, कौनो मनाई दिक्कत हो, आगे पीछे हुआ करत है। कल ही ना लिखी उखी। कल यहाँ ना लिखिए तो घर घेर्राइ के लेके जाबे। जान जाबो तो देख लियो। पूरा स्टाम्प पेपर खरीद लिया ना, तेरा रुपया का नुकसान करवाए। काल कै बजे कहे हो? का? काल कै बजे कहे? 10 बजे। 10 बजे तब वो आए बा। जैसे 10 बज के 1 मिनट होई, हाँ। जैसे इनके घर जाब टांग के लेके जाब ऐसे। हाँ। हाँ, तो ठीक है, हम आई देखे तो तू टांग के। हाँ, तू आ देख। हमें पता है, उ जाई वाई ना। बकचोदी ना करो, सार ना मारब कंटा निकरिया यहाँ, साले 10 लाख रुपया दे, तू है बकचोदी करत हो, कब्बो एको बिस्सा लिखाए पा, हरामी साले कुत्ता। चाहे जौन में प्रधान जी चली थे ना, लेकिन उ जाई वाई। करने का हरामी। मजा लिए थे सारी है। जइहे कसन उनके गणियम सार के पेल दियब हम। कहाँ हो बिगाड़ू, तैयार हो? अरे 10 बजे टाइम दिया रहे, 10:15 बज गवा भैया। वहाँ बारिश गाड़ मारे, अब बरसे वाला है। कौन मेर के चलब? चौपहिया मिलबे नाहीं करा, मोटरसाइकिल 35 किलोमीटर जाए। का हो प्रधान? ये बताओ तू, कह रहे हो कि 10 बजे आई जाबे तो काहे ना आयो भैया? या काम करो ना। हाँ। कि आज कैंसिल कर दो। अरे तहार दिमाग उमाग खराब है, आज के डेट में स्टाम्प पेपर में लिख गो, पूरा फिट है, आज कैसे कैंसिल कर दी भाई? प्रधान, का चिल्लात है तू? चलो तो बताई, चलो। नहीं, आज नहीं, चलो। कामे जाई थे भाई। चाहे जौन कामे जाओ, उससे ज्यादा काम ना है। बताइबो का भाई? का भाई? हाँ। ये अपन खेत कहीं ना कि हम बेचित है, ये हमसे 10 लाख रुपया ले चुके हैं। अब 2 बीघा है, ओका पूरा फिट करवा के स्टाम्प पेपर खरीदवा लिया, नहीं। जब कहे रहा खेत ना बिकी तो काहे तू ले गयो बेचो? हाँ? एक बाजी तुम्हें समझाए रहन प्रधान कि हमरे दुल्हन के सामने ना कहो, अब तो दुल्हन के सामने कहे। कहीं नहीं चलत सारे, चल। चलो, चलो, यही लगे चलो तब। नहीं जाइए हमें कहूँ। ना जाइए, हाँ? नहीं। तो पैसा लाओ हमार। पैसा कैसे? अरे जवन कंटाप मारब ना कि अखिया निकल आई हरामजादा। हे प्रधान। अब है तो हमें जाना ना कितना हम खाई, हम मरवाई डारब तुहे सार। हाथ जोरी बाबू, भड़को ना मोहरब, इज्जत ना हमार लियो। तो चल सारे लिख के आ तो बताई। सुन लियो। ना तुम मरवाई लियो। परऊँ, परऊँ चलबे। तो आज का भवा है, आज का भा तोरे गोड़म जाता बाना सा? अरे जाता नहीं, ओकरे नैहरे तबियत खराब है। लाश खराब होई, चली जाए अकेल, ना हम आदमी अकेल कौन मेर जाए पाई? हाँ। मान जाओ प्रधान, हम चुड़ैल घती, मान जाओ तू से हमार बात धैरा रे। आय, मेहरारू ठोक ठोक ना बतवाए प्रधान, बस एक बात जाने रहो। वो तो हो रे। गरमा ना जौन। हाँ। अच्छा, सारे लिख के बताई, चल। कह दिहन परऊँ चला, तब का यार बेइज्जत करत हो? तो परऊँ से अगर एको दिन हटा, हाँ, तो तोहरे मुँह में बास ना पेल देन तो तू कहो। हाँ, जाओ पेल दिहो। हाँ। जाओ। और उनहू के। अखियाँ। उनके कैसे पेल? अखियाँ में पियाला अपन। अखियाँ में ना पियाला, कहो ना पियाला उनके। तो निकुरो में पियाला बास। तू हम कहते प्रधान कितना बड़ा यार बदतमीज तू है। हमें ना जाता पैसा जे खा लिया था, ऐसा ही करी था, रोज ऐसे करी था। दो दो आदमी आई है, रोज गरियाए के इन्हें तार तार दई हैं, चकपंचा करी हैं इन्हें। सताई तू है ऐसा रोज। परऊँ जाने रहो, कहीं ना पड़े बस। ठीक है, जाओ। हाँ। एक बात बताओ, तो जब तुहसे हम कहे रहन खेत ना बिकी, तो काहे तू बेचो खेत? असल बात ओका कुल छोड़, जौन होई गए, जौन होई जाए दे। ऐसे कैसे होई गए? शुरुआत में तुसे कह रहे घर खेत ना बिकी। जब ई काम खाली तोहरे वजह भवा है, तू कहियो कि चली जाब छोड़ के, तो हम जब तू चली जाबो तो अकेले हम का करब ऐसे रह के? घरा बनवा के दिया बार एक बार हम ना जान, जब खेत नारी का खाबो तू? सुनो, हमरे पास दिमाग है। कौन दिमाग है? अगर तू चाहो, ठीक है, तो प्रधान आज जितना हम्मे बेइज्जत कई के गए हैं, हाँ। अगर गोड़े गिर के ना जाए, तो हाँ। मोछ बनवाए देबे हम। तो हम प्रधान के का कह लेबो, बताओ तो तनी। तू कह लेबो, हम कहब जौन मेर करो तू। हाँ। हाँ, तोहरे बस की बात कुछ ना है। तो का करे के बा? करे के जौन घर में बताइबे, चलो। हाँ। ऐसी नहीं बताई। ठीक। हाँ, आओ। कहाँ रह गवा सार हरामी कुत्ता कमीना, आज उन्हें बांध के मारत सार प्रधान, कहीं। इज्जत से बोलो तनिका। इज्जत से ना, तुहू का काट डारब हम, कह दो आज चले तो चलाएं। नहीं जाइए। दो तीन चक्कर सार टरकाए चुके, पटक के मारब सार का हम। कहाँ गए? करे खुदा कह लो, नहीं जाइए। हरामजादा तुम। ये देखो, बचाओ, देखो, ये प्रधान में घिर्राए जात बाटे। ये घिर्राए जात है तुम्हें भाई, के घिर्राए जात है? प्रधान, ये हमें पर काम करे हो। चल सारे खेत लिख, चल। ये हमें तो गलत काम करे चाहत है। चल खेत लिख तो बताई। तो हमरे मेहरारू हाथ का पकड़े हो? हाथ काहे पकड़े सारे? चल, पहले खेत लिख, चल, कब कर? हम इज्जत नहीं करते, तो सरकार लिखल है। खुद बच्चा नहीं हरामी। बच्चा नहीं साले, दाब जब मर जाओ, तो भाई बचाने रहो। बिगाड़ तो उठा के भाई जब मर जाओ, हरामी। ए, मेहरारू तुम लगा, साले, ए, हाँ, लगा, मेहरारू। कब लगाई? कब रे? का भवा? अरे इन्हें हम उठवाए ले जाए, छोड़ा। अकेला रही। हाँ? आए हैं, चार हाथ होके पकड़ के घिरावर रहे। अब फोन कर दे, अब तहार गड़िया काट उठी साले, हरामी कुत्ता। चाहे जहाँ कह दे, हमरे बहुत आदमी। आए हो? का? मैं तो प्रधान होता, यही मेर करबो। तो अरे, बस बच्चलन का हम हाथ ना लगावे जाए यार। हाँ, देखो, सामने सारी बात हुआ था गोबरे। फालतू पूरे इलाका में गंधा थी। का गंधा थी? कि नहीं रहत है, ये घरे तो दूसर दूसर आदमी आवे। चाहे जे आवे जा। वही ना, चाहे मगर तू काहे हाथ उठइबो ना, तो ऐसन के कहीं हाथ मारब ना कि देखावे लायक ना रह जाबो। हे गोबरे, हाँ। एक काम करो, 100 नंबर लगाओ। लगाओ, पुलिस आवे ही लगाओ। लगाओ। हाँ, लगाओ, जब ना करें कुछ तो हमारा जाओ, हाथ पकड़ो, बयान दियो। देती ना। हाँ। हाँ। अब जो सिपाही देखो कौन कौन हाल तोहर कराई थे। वो दूसर आदेश आइ गवा, कुछ नहीं। कौन आदेश आइ गवा? साहब नमस्ते। हाँ, हाँ, अरे एक जने प्रधान रहे तो मैं थोड़े सब जानत चाची के साथे हमरे गलत काम कर दीन। गलत काम जान लो, चाची तहार सार, हाँ। चाची हुए भाई, वही हाँ। अरे कि हम पटरिया आई था सार। वो सब बाद की बात रहा। तू बतवा साहब से। हाँ, हाँ, पैसा दे हमारे साथ, दे, पैसा दे, पैसा दे। पैसा ना दियो। वह 10 लाख रुपया दे। हम पैसा ना लिहा तहार। आवत है, आवत। ऑनलाइन भेजे, हाँ। ऑनलाइन भेजे, हमरा दुल्हन के हाथ काहे तू पकड़े? तो हाथ पकड़े तो का कहती, पैसा तुम्हें दिए के पड़ी, बाकी हम झेल लिया। का दिए के पड़ी? प्रधान जी, देखो, 376 लाग जाई, गड़िया काट डारा जाई वही। ठीक है, ठीक है। ठीक है, ठीक है। का कहे नहीं आवे, कहेन साहब? आ ही गए, आ गया। ये बताओ, नमस्कार। नमस्कार, ई बताओ, फोन के हम करे? कह रहे हैं, हम। का हो हवलदार? हवलदार हुए, सिपाही हुए? हमार हाल चाल ठीक है, तू अपन बताओ। 50 चक्कर मुर्गा मछली खाए खाए गए भाई, सजो मुर्गा मछली खवावत हो तो तू ऐसा नाजायज काम करे खातिर यहाँ रह जा रे। का हो चौकिया पर जैसे बड़े साहब एक जने दूसरे हुआँ कुल का बात छोड़े यार, ये बताओ तू कैसे साहब, सुन लियो। हाँ। हमरे घरे आए हैं। हाँ। हम ना आए रहन घरे। अच्छा। और हमरा दुल्हन के हाथ पकड़े रहे, घिर्रावत रहे, ले जाए के बाहर गन्ना। कहो प्रधान, तो यहाँ कुल बाकी रहा हो? पहले सुनो ई, ये 2 बीघा, पूछ लियो। 2 बीघा खेत कहीं ना दिया बाय। हम का करे खेत देत बाय? ओकरे बाद ये हमसे पैसा ले ले आए। अच्छा। कैश देहन और जौन ऑनलाइन देहन ओकर प्रूफ है, जौन बैंक खाता में भेजन ओकर प्रूफ है। सर, आप ही बतावा जाए। 5 लाख, 5 लाख में 6 लाख रुपए इन्हें ऑनलाइन। अरे चुप रहो यार, पहले उन्हें पैसा के बदले मेरे साथ गलत काम करी है ये, बताओ। तो खतवा ना लिखे जा रहे तो बुलावा रहे तो हमें झूठा फंसावा। तू बता रहे, तू हाथ पकड़ घिर्रावा रहे। अब देख ले, ओकर बाही वाही फटाए पर। देखो तो। हाँ। बचबो ना। हाँ। अरे कह दो उठाई रेप कह दिहन है। रेप, हाँ, रेप है जानो। ना आवाज तो कह दियो तू। हाँ, कह दे तो मैं कोनो तुम धर है। भाई। इहिम तो लाग हो। तू सार जवन करे है ना, तुम्हें बाद में हम बताई। का बताओ? सुनो। हे साहब, का चलो हम सलटाई ले चौकी पर जाओ। चौकी में ना जाई है। चले के परी, ऊपर से हमरे दबाव है, समझो। तो लाड़ पकड़े का रहे हो, खाए हमरे हिया मुर्गा दारू। अब बात के बात ना खोलो। साहेब, इनके ऊपर 376 धारा लागे। हाँ, सब लागे। लागे तो हमरे हुआ का हो जा। धार का बगदा है सार हम। काहे हमार बगदाए हो? मने हमरे साथ, चाची के साथ गलत काम करबो हो? ई के हुए हो? अरे हमार भतीजा बहुत हरामी है, यहर के बात वहर, वहर के बात यहर करत है, बहुत दोगला है साला। साहब, अगर हमार काम नाहीं भवा, हमें अगर फैसला नाहीं मिला, तो हम आगे जाबे। हाँ। अरे, हाँ। काम होई भैया, सुनो। बस। साले ओकरे साथ गलत काम करे, 376 लागी। हाँ, हाँ। तोहरे ऊपर लागी 307। हाँ। तोहरे साथ 307 कैसे लाग जाई भाई? उनका का हत्या करे कोशिश करो। लागी, हाँ, लागी। हम हत्या करे नाहीं कोशिश किया है। वो हम लगाई बा। हत्या सुन लियो साहब, हमें 3 दिन से धमकियों मिलत है। हाँ। 3 दिन से धमकी दिया था कि अगर नाहीं जाबो, हमार कहा नाहीं करबो, तो गोली मार देबे। तब तो अब इन्हें पक्का उम्र कैद हुई। हाँ, उम्र कैद करवा चाहे जौन, उ जौन पैसा ले, वहू के चलो हमार मुकदमा लिखो। कौन मुकदमा? केस मुकदमा, क्या पैसा ले हमारे ऊपर? प्रूफ ला, प्रूफ, प्रूफ। हाँ। प्रूफ, बैंक पैसा लिहा ना, ये मोबाइल में धरा। पैसा। अरे जौन भेजे नहीं के वो पैसा, और तुहाँ छूट का वो मार मार अपना कि पूरे इलाका में क्यों ना बचाए पाई। साले धमकी देतो, धमकी देतो, हाँ? तुम्हारे सामने अरे 2 मिनट में साहब, हाँ। ये हमरे दुल्हन के मोबाइल पर पैसा भेजे हैं। हाँ। पहले से कुछ इनके मामला चला रहा हम जान। जबरदस्ती चाची तो लेते नहीं रहे, हाँ। जबरदस्ती भेजे। हाँ। ये पैसा का मामला चला रहा, तब आवारा रही हुई है, तब चलत रहा हुई। अरे चचवा दाब दे, तुरंते मर जाबो, उल्टा सीधा इल्जाम लगे। बिरांदाज हो। एक तो गलत काम करे हो। है, हम बेइज्जत आदमी ना है, हम मुँह मूत देबे तोहरे पटक के। मुँह, देखी, साहेब, मैं इंसाफ ए, चाचा, ए, ए, हम मूत देबे। चाचा, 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 काला, काला, काला है, बैठ। चाचा, नाहीं ठीक परत है, कुल नाहीं ठीक परत है। चार महीने तक पैसा साहेब। अरे सब प्रधान का हम झांटी मारे घूमी। काट लिए जो नहीं करते वो। हाँ। सुनो, हाँ। इनके सेवा पानी हम थान, हम ढंग से कुट के बहाई दी, तब रह जा तो लाओ चल। का गाड़ी में डरबो, काला काला है, ना जा, जा, चलो। जा। तू है, तोहरे सबका जौन हाल करे, जब हम तो छेड़ी ली, छेड़ी लिया। साहब, देखो तोरे। छेड़ी ली। हमके नहीं घबरे। हाँ। हमरे साथे तो रहो। बस आओ। चाहे यहाँ से लखनऊ जाए पड़े। अब कौनो बात ना। सार का तो हम गांड मार दिए, तब छोड़ा। बस अब जाओ। हाँ। आराम करो, पैसा कौड़ी कौनो टेंशन ना। अब कौन खटका है?